अरे दैया रे दैया, कई के बियहवा गयन हम भैया बिलाए। दुलहिनिया करिया मिल गई, जिंदगिया झंड होई गई ना। अरे दैया रे दैया, कई के बियहवा गयन हम भैया बिलाए। दुलहिनिया करिया मिल गई, जिनगिया चौपट होई गए। दुलहिनिया करिया मिल गए, जिंदगिया चौपट होई गए। अरे भगवान, कौने जनम के बदला लिहा तू? यस कवन पाप कई दिहे रहन कि यस मेहरारू हमरे पाले बांध दिहा? अरे ए जी, सुनत हा? अरे जी, हमसे काहे कुछ बोलत ना अहा? का हम बोली, हैं? बोले लायक मुँह बा तोहार? तोहार बाप धोखा से हमरे साथ बियाह कइ दिहिस तोहार। पहिले हम असलियत में देखे होइत तोहार मुँह तो हम बियाहवे ना करित। साला धोखा से ही बियाह भा बा, धोखा से। हमरे साथे बहुत बड़ा धोखा भा बा। अरे प्राणनाथ, ऐसा ना कहा, कवन कमी बा हमरे अंदर? बस थोड़ी क सांवर है और का। अरे सांवरिया हा तू बतावती है, तोहरे मुँहे का आगे तो भदेली के पेंदी फेल बा सार। अरे ऐसा ना कहा प्राण प्रिय, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। हम तो देवता हइये हई, थोर थार मुँह हमार तो सही नहीं बा, लेकिन तू तै तो एकदम चुड़ैल खान लागत है। अब देवता चुड़ैल के जोड़ी नाय बनत कब्भौ। अरे ऐसा ना कहा स्वामी जी, हम तोहार बहुत सेवा करब। सेवा गवा तियल लिए, हाँ, आपन सेवा करा तू, मैं तुमसे नहीं बोले के बा। का भा बे सुखवा? का सारे सबेरहिन सबेरहिन झगड़ा शुरू कइ दिहिस तै? अरे अबहिन नई नई दुलहिनिया, काहे सारे ओका डांटत हइस तै? अरे बुढ़ऊ, ई दुलहिन देखाती बा तुहैं? चुरैल या चुरैल, दुलहिन नहीं चुरैल आई। अरे चुप सारी, ऐसा नाय कहे चाही रे। अरे छेदी काका, तुहिन समझावा इनका, हमसे कुछ बोलत बोलत ना आया है। सबेरे चाय बनाए के लाई दिहन, ओहो नाई पीनी, बस ऐसे रिसिया के बैठा है। ए, काहे रे सुखवा सारे, यस करत है रे? अरे इतना नीक मेहरारू बा, कितना बढ़िया गढ़न ओढ़न बा, कितना अच्छा चेहरा बा, खाली थोड़ी क सांवर बा और का। पहिले के मनई सब करिए रहत रहे हैं। अब तो नई नई क्रीम चली बा बे, लया के फेयर एंड लवली क्रीम दे अपने मेहरारू के लगावे, हफ्ता 15 दिन में देख बढ़िया एकदम गोरहर होइ जाई। अरे छेदी काका, ई मेहररुआ इतनी करिया बा हमारी, एकरे ऊपर कौनो फेयर एंड लवली क्रीम असर ना करे। बहुत धोखे से ही बियाह हमरे साथे भवा बा, बहुत बड़ा धोखा होइ गया हमरे साथे काका। अरे सुखे बेटवा, ऐसा ना कहबे, मेहरारू चाहे जस होए, सब बढ़िया रहत है। चाहे करिया होए मेहरारू, चाहे गोर होए, चाहे मोट होए, चाहे पातर होए, चाहे छोटी होए, चाहे लंबी होए, सब के नाम होत है। एक ठी पिक्चरिया में जैसे मैं अमिताभ बच्चन गाए ना आया है कि जिसकी बीबी काली उसका भी बड़ा नाम है। हाँ, जिसकी बीबी काली उसका भी बड़ा नाम है। अरे आँख में लगा लो सुरमे का क्या काम है। हाँ सुखे बेटवा, करिया मेहरारू पाए अहा तब्बो जान लिया बहुत कामे आए तोहरे। काजर वाजर लगावे के तुहें जरूरत ही ना पड़े, बस आँखी में बसाई लिया अपने मेहरारू का। अरे जा छेदी काका, तुहका मजाक सूझती बा, या हमार जिंदगी झंड होई गई बा। अरे सुखे बेटवा, तै परेशान ना होबे। अरे उनके राम सजीवन के पतोहिया के देखे रहिस, पहिले जब आए रही नई नई तो केतनी करिया करिया रही। ओकरी बाद कुछ दिन मा का जनी कौन क्रीम लगाइस, बढ़िया एकदम गोरहर गोरहर अब देखात केतना नीक। हाँ जी, वह क्रीमिया हमरे ताईं लाया, फेयर एंड लवली हमहू लगाई लेब, तो 10-15 दिन मा हमहू गोरहर होई जाब। हाँ, हाँ, दुलहिन, हाँ, सही कहियो। हाँ, तो सुखे बेटवा, बाजारी जाए फेयर एंड लवली क्रीम ढेर कुल्ले खरीद के लाके दे दे अपने मेहरारू के, लगावे चौबीसों घंटा। देखे, 10 से 15 दिन में बढ़िया गोरहर होइ जाई। अब ई मुँह लटका के ना बैठा रह, जानिस। नवा नवा बियाह भवा बा सारे, इतना खुशी की बात ही बा। चल पहले गांव भर में लड्डू बंटवाओ, ताकि मनई तो जाने कि हाँ, सुखा के बियाह भवा, तो देखा पूरे गांव भरे में लड्डू बंटवाइस। चल, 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 पहले लड्डू बंटवावा जाए पूरे गांव में। अरे चुलबुला के बप्पा, सुनत हा? चला चली सुखे भैया के दुल्हनिया के मुँह देखइया कइ आवा जाए। ए मोटकाऊ, ना सुखवा के दुल्हन के मुँह देखाई करे जइहें। देखी ओके मुँह, सारे देखते बरे मनई डेराई जाए। मुँह देखाई तो देखाई ना करे जाए के बा हुआँ, फालतू में रुपया फूके। देखे लायक ना सुने लायक मुँह बा। हुआँ जाए अब फालतू में 151, 251 रुपया दिए के पड़े। अरे चुलबुला के बप्पा, ऐसा ना कहे के चाही। सुखे भैया का भाई नवा नवा बियाह भवा बा, तो मुँह देखइया तो कराइन जाए के पड़े ना। मोटकाऊ, जब कह दिहन तो कह दिहन, एक्का रुपया हुआँ मुँह देखाई तो देखाई दिए जाई न, नहीं बहुत मारब। सढ़ुआइन हो तू, तू समझाई देत है। रात बिरात अंधियारिया अंधेरिया में सुखवा घरे के जाई ना। हाँ, नहीं डेराई के बेहोश होइ जाबू ना तो कहूँ कौनो ओझा फोझा बचाई ना पाए तुहें। हमें तो ना लागत कि उ मेहरारू बाटे। कौनो चुड़ैल उड़ैल के भेष में आए बा सुखवा घरे में। अरे बनवारी बेटवा है हो, हे दुल्हन। हाँ, छेदी काका, यही है, यही। आ देखा, आइ गए हम सारे भीख मंगवाए, मंगनी मांगे। अरे बनवारी बेटवा बैठा घरे, दुल्हन तुहू नहीं आए सुखवा के मेहरारू के मुँह देखइया करे। कम से कम एकाध दाँय चला आवे के रहा तोहरे सबका। कुछ नेग चार दई जाए के रहा बेचारी का। अरे छेदी काका, हमरे सब अवइया रहन, लेकिन का बताई, घर में बहुत टहली रही ना, तो वही से आए ना पाएन। अब संझा तक आवा जाए मुँह देखइया करे, हाँ। अच्छा, चला ठीक बा, चली आए, वहाँ भुलाई ना। नई नई शादी भई बा सुखवा के, मुँह देखाई करे आवत जाई सब जनी। अच्छा, उ सब छोड़ा, सुखवा, खावा बे, लड्डू दे दुल्हन का, बनवारी का, खाए सब जने। अरे दीदी, लड्डू, लड्डू बांटत है सुखे। अरे ला, ला सुखे भैया, ला लड्डू ये हमको दिया। जान लिया, बहुत बढ़िया काम करता है सुखे भैया। हाँ, इतना जना सब सुकून से तोहार बियाह संपन्न होइ गया। अब लड्डू बांट के पूरे गांव में बांटा लड्डू, जाने। आहो दुल्हन, हमहिन बंटवावत हई। हम कहें सुखा पूरे गांव लड्डू बंटवाए दे, ताकि पूरा नाव होए पूरे गांव तुअर। हाँ, हाँ, सही कहा छेदी काका, सही कहा। ला सुखे भैया, ला लड्डू ये तो। हाँ, लिया भौजी। हाँ, दे सुखे बेटवा, दे, सबका खाए लड्डू। खाए के मुँह मीठा करत जा सब जने, खुशी की बात ही बा। अरे, ई कौन लड्डू है भैया, करिया करिया? करे सारे सुखा भाई, बासी ते बासी भाई, सड़ा गला लड्डू सारे बांटत है इस पे। सारी कैसा लड्डू आई करिया करिया रे? अरे, जब हमार मेहररुआ करिया बा, तो करिया लड्डू न बाँटब का, गोरहा लड्डू बाँटब? बतावत हा। लिया खाए खुआए खा, नाहीं चूल्हे भार म जा। हाँ?